अम्मा, ए अम्मा, देख आइ गे तोर बिटिवा, निकर बहरवा। अम्मा। अरे मोटकऊ, जल्दी बलावा, हम कब से गरुआत हई, बक्सा बुक्सी ला दिए। तोर भाई भाई ना है का? बलावा जल्दी से, हम बहुत गरुआन जात हई। अरे रह जा कद्दू का बापा, तू तो और आफत मचावत है। आवत होइहैं हमरी अम्मा, भौजी सब जनी। अरे भितहिन में कुछ मर मीठा का इंतजाम से इंतजाम करत होइहैं सब जनी। शादी ब्याह के दिन बा तो 72 मनई के काम रहत है, भिड़ान होइहैं कौनो काम में बूते में। हाँ, और का बड़की जिज्जी, सही कहत हऊ। अब बहिनी, शादी ब्याह में तो बड़े काम रहत है। कद्दू का बापा, तू का जाना कि केतना काम रहत है शादी ब्याह के घरे में। हाँ, नहीं के जेकरे घरे में रहत है, ओकरे जीव से पूछत, जीव का टारना होइ जात है, टारना। दौड़त दौड़त बहिनी गोड़े के नाल मनई के खियाई जात है। तब जाए के कहूँ एक ठी बियाह होइ पावत है, वो जब सुबीते निपट जाए तो बहुते कुशल रहत है। अब्बे देखा, हमार महतारी भौजाई सब बढ़िया बढ़िया मीठा उठा सजाए के पलेटे सलेटे मा पकौड़ी सकौड़ी छानी लइहैं, तब निकरिहैं। ऐसे थोड़ा निकरि अइहैं बुल्ला सनी। ए अम्मा, ए भौजी, देखा तोर मोटकी बिटिया आए के खड़ी बा। मोटकऊ, तू यहीं खड़ी रहा, तोहका तो कुछ ले ला दे हऊ ना, और जौन बाटे हम इतना कुल सामान ले हई, हम गरुआत हई, हम धई देत हई, हम चलत हई बैठब। तू अपन खड़ी होई के अपने माई का, अपने भौजी का अगोरा। अरे रुक जा भाई, ऐसे ना बैठ बैठ जाता बिना आरती सारती के, ढार ढरकावन दे है। हाँ, देखा तहां लबलबान रहत हो। हाँ बड़की जिज्जी, और का, हर जगह के रीत रिवाज अलग होत है। अब तोरे खिया भाई आरती वारती के रीत रिवाज बा। हाँ रे दखिनाही, हमरे खिया बहिनी जय दाम आई थे, बिना ढार ढरकावन आरती सारती के हम नाय बैठित उठित। बहिनी वतनी दूर दार से आवा जात बा, पता नाय रास्ते में के भेटाई जाए, जौन बाटे चुड़ैल भूत के पकड़ ले हुए, कम से कम वही बहाना निकल तो जात है। अरे अम्मा, कहाँ रहू है? 1 घंटा से हमरे सबही दुआरे खड़ा होई के अगोरत है, कै आखर गोहरायन। कौनी करबे नाय कीन, कब से चिल्लावत चिल्लावत गटई पिराए लाग। अरे हमार बच्चा, हमार बिटिया आई गई, कब्बे आऊ है बहिनी, हम सुनबे नहीं कहन। तनी वहाँ चला तो दमादरा में तू, अपने बिटिया बिटिया का हम भेंट भांट ले आई तो। अरे हमार मोटकी बिटिया, केतना दिन के बादवा तू आयु मोरी बिटिया। अरे हमार रनिया, तू केतनी दुबराई गए हऊ बहिनी, तोरे देहिया में तो हड्डिया हड्डिया देखात बा हमार गुड़िया। अब जैसे तू हमका छोड़ के चली गए हुआ, तार मोह ममता खत्म होई गए हमार बिटिया। ऐसे अब पतरकिउ चली जाए हमार बिटिया। अब हम कैसे रहब तोरे सबके बिना हमार बिटिया। अरे हमार बिटिया, तू जल्दी जल्दी आवा करा। ये दमदऊ हमरे बिटिया घुमावे ना लौटे जल्दी जल्दी। बियाह न परा हुआ तुम्हार रानी अउबो न कर दिया। हमार बिटिया काम करत करत हुआ दुबराई के आन्हरी होई ग बाटे। अब हम 4 महीना राख के खियाई के पियाई के मोटवाई देबे। अरे हमारा बच्चा, तू केतना दुबरी पतरी होई गा। न लागत बहुत काम करे के पड़ते तू का घर आके सारी जिम्मेदारियां उठाई ले हो। ससुइया खाना वाना नाई देत का हमारा रानी? ये हमारा बेटिया, तनिक अपने शरीरिया का ध्यान दे लेवा करा। आ देखत है भैया बहिनी लोग, हमार बूढ़ा कहत है उनके बिटिया कमजोर होई गवा। आ कौनी ओर से कमजोर नजर आवत बा आप लोग, कैसे लागत है? अरे अम्मा, कुछो ना, हम खाइत पीत तब चार पाँच दाम, आ कौनो दिक्कत थोड़ी है, मैं ससुरे में है। नहीं हमार बच्चा, हमार पुतवा पहले से बहुत कमजोर दिखाती हो। जब 1 साल पहले आए रहू तो बहुत मोटी रहू हमार रानी। भगतू अम्मा तुहू, हम तो सोची थे तंची जिम सिम जावा करी वजन कम करे के ताई, तंची डाइटिंग साइटिंग की, और तू बतावत हो कि कमजोर होई गई। आय हमका तो केहू पूछते नाई ना कि हम कब से खड़ा गरुआत है, तंची बक्सा बुक्सी उतरवावत जाए क्यों। अरे अम्मा, भौजी कहाँ हैं, देखाती ना हैं? बिटिया वही घर में है, कुछ करती होए चाल चुल। रुका, बुलावत है अब। ए पचहिया, लाला लाल का नानी, बहिन निकलियो ना, हमार बिटिया कब से खड़ी बा दुआरे गरुआती बाटे। कब से उनका कहे रहन कि आरती थरिया और सजाए के धई दे कलसा वलसा, धार तपावन दिए ताई। आज हमार बिटिया आए, अब वह निकला ना होती भतार काटे लोला लाल का नानी। इतनी देर खड़ी होई कि हमरे बिटिया खड़ी भए। अरे अम्मा, औती होइहैं, काहे हैरान होती हो? कौनो काम धंधा में बाजी होइहैं। और उन्हों के दो चार ठे लड़कियां बच्चा है, शादी ब्याह के दिन होए, कचाहिन भए भोए। नहीं बिटिया, तू नहीं जानतू अपनी भौजाई के लीला, कितनी कलाकारी है, बड़ी न काम चोरी है, बड़ी न। ओकरे नैहरे के मनई आई गई हैं, तो तुरंत ही चाय पानी और पकौड़ी सकौड़ी छाने जुट गई हैं, तुरंत के तुरंत। आज हमार बिटिया आई तो निकट ना नहीं पचाही। रह जाओ बिटिया, यही ठाई खड़ी रहो, अब रुका हम बुला के लावत हई। अरे मोटकी, इतनी देर से हम खड़े खड़े गरुआत हई, और तोर महतारी हमका एको आखर ना कही कि लावा बक्सा बुक्सी उतरवाई ले, दमाद राम बैठा, कैसा है? हाल चाल एको दा नाई पूछी, केवल बिटिया का, केवल बिटिया देखाए परी उनकी आँखी। चुप रहते, हमार महतारी वैसे पगलान बा, बहन के बियाह होत बाटे, बैठा है और कबोधन करे रहत है। ए बहिनी, ये दू जनी केसे मांगे चली आई? बहिनी तोरे पिछवा पिछवा आई है का? चला भागत जा, हमरे घरे कुछ बाय नाई देखत आई। जब देखा तब इनका सन इहे घर देख ले हैं। भगवाना भगवानी लइके बतावा इनके सबके, ये सब पगलानी है, जुआन जिहानी है, ई नाई कि कहूँ मेहनत मजदूरी करें, दुई पैसा कमाए, आ है हियाँ भीख मांगे। हाँ? अरे दखिनाही, देखत है रे, ए बड़की जिज्जी के भौजी का कहत ही अपने सबका, ए तो मांगे वाली बहिनी बनाई दी हमरे लोगन का, मांगे वाली देखात है का अपने सब ही? हाँ रे दखिनाही, और देखत है बड़की जिज्जी एक्को टोक बोलतौ ना है केहू का, जानू गुटुर गुटुर कुल सुनती है। ए पचा हो, जब तक तीन पचा ना करा, पहले हमरे बिटिया के आरती उतारा, कब से खड़ी बाटे, ओकरे मुड़ा फंडवा उहो उतार के नीचे धरा। हाँ नहीं तो बिटिया हमार इतनी दूर से ढोई के लाए बा, ओका ना करिहे। पहले मांगे वाली के ऊपर इनका निगाह चली गई, बिटिया के ऊपर निगाह ना है के पचा हो का। सबका तो अब हम निपटी थे, पहले तुम्हारे बिटिया के आरती उतारा। पचा हो, उतरतू काहे ना, का मुँह बाय ताकत हो गुटुर गुटुर? आय, पहले हमरे बिटिया के मुड़ा पर से हंडा उतारा, आरती पहले उतार लिया, ओकर बाद हंडा उतार के नीचे रखा। हाँ, पता है का गुचुर गुचुर ताकत ही आई। पहले मांगे वाली के ऊपर इनका निगाह चली गई, बिटिया के ऊपर नहीं जाती बा हमरे। और दीदी तू ठीक ठाक रहू, भले रहू नीकी तरह? हाँ भौजी, हम तो नीके रहन बहिनी, तुहिन बहुत देर लगाई दिहु, आवते आवत निकरत निकरत घरे में से। का करी, अब जानी थे, अब चली आ है वहाँ से, अब जब तक रहिए तब तक हमार जान ला कि चलो का दुर्गत कई डरी है। हाँ? हम सोचन कि तनी किंची भई और सोहताए होताए ले आई, आराम सराम कई ले आई, अब तो आराम हरामे होइ जाए हमार। का भौजी, कुछ कहियो है का? अरे नाही दीदी, हम का कहबे। अरे पचहा, हमरे बिटिया के आरती उतरबू कि यहीं खड़े खड़े ओका झुरवाई लेबू? हाँ बूढ़ा, तू तो ये चाहबे का तुरंत तहार बिटिया आए आए पहुंची रहे, हम नौकरानियन की नाई चली सबके गाड़ी पीछे पीछे घूमी। ओम जय नंद रानी, हमारी नंद रानी, तुम्हारी निस दिन सेवा करबै नंद रानी। ओम जय मोटका नंद रानी। सुबह शाम उठि के हम चाय न बनउबै रानी, तोहरे नी अम्मा बनइहैं तब तू बैठ के पियो। ओम जय नंद रानी। और चाय के साथ हम तुहका कुछ अउ ना देबै, अकौड़ी पकौड़ी कुछ न बनउबै। ओम जय नंद रानी। अगर बहुत मन कहे तो एक पैकेट बिस्कुट खियाई देबै। ओम जय नंद रानी, जय मोटका नंद रानी। जैसे तू आऊ है वैसे चली जा जल्दी से, इहे हमार इच्छा बाटे। हाँ? का रे पचाही, ई का तै कहत है रे हमरे बिटिया कहिया? ओका पकौड़ी सकौड़ी न छान के खियौबे रे, आय? और चाय वाय न बनौबे? एक ठी पार्ले जी बिस्कुट खवाई देबे तै? ततवा तहर मार देब कुल टूट के भुइयां गिर जाए, जौन हऊ पचहिया तो। अरे अम्मा काहे गुस्सात हऊ, भौजी मजाक करत हई कि? हाँ, ठीक है बा भौजी, अब आरती वारती कइ लिहो, अब लाओ तंची चाह पानी करी, नाश्ता वास्ता बनाए हो तो। का रे अम्मा, केउ आए वाए नाई बा, लगता ना कि बियाहे गौने घर हुआई, केउ देखात उखात नाई बा, हमहीं सबसे पहिले नाई गेन का? अरे नाही बहिनी, बहुत मनइया हैं, एकदम घरा वरा भरि ग बाटे भरि, बहरवा केउ नाई न ठंडिया क मारा, सब अपने अपने काम काज में जुटा हैं। जाओ, जाओ रे पचही, पानी वानी लइके आओ। अम्मा हो, उहे चिनिया पनिया लावत हई, कहे हई ओसे, बिटिया से कि लइके आवे, कहे लइके आवते नहीं होए हो। लावा जाके पूछी, बहिनी पनिया अनिया पी के आ हई कि जाए के पीहे? कहा बहिनी हो, पनिया अनिया पी के आ हऊ अपने घरा कि जाए के पीबू? कहा भौजी, ई बतावा, हम अतनी दूर से आवत हई, तो तू पूछत हऊ पनिया अनिया पी के आ हऊ कि जाए के पीबू? ई तहार कवन उ है भाई? आ है हियाँ अपन बेइज्जती करावे हम, इतना कुल सर सामान ले है। बतावा ये, हमें इतना तोरे घरे मर मीठा ना है ना, पानी धानी ना है ना। ऊपर से कहा गई चीनी और पानी मंगाए है। बतावा ले, बहिनी के बियाह हमरे, महन्ना मर मीठा बना। हमरे सोना रसगुल्ला काला जाम खाए लायक ना है हम दोनों परानी। आय? कि हम चीनी खाए के पानी पियब? ई घोर बेइज्जती, बहुत घोर बेइज्जती करती हऊ भौजी तू। अरे पचहिया, ई का हुआ? आय? घर में मर मीठा आग लाग बरे। ऐसे तोहरी की नाई बोली जात कि जाए के पानी पीबू कि पानी पी के आ हऊ। अरे अम्मा, हम सोचन के गन बहिनी पानी वानी पी के आ हुई अपने घर से, पियास उआस न लाग हुआ, तुमके लावे काकर पूछ ले। पचहिया हो, आ जौन कुल मिठाइया रखी बा, ऊ के खाए? तू खाबू? मुँह बाय बाय दतुला। ए अम्मा, तुहिन तो कहे रहू है कि मिठाई ज्यादा उधुआ ना किहू, तब हम कहन बिटिया से कि मिठाई ज्यादा उधुआ ना हुआ तो चीनी पानी दे दे सबका। अरे तोरा दिमकवा चले खाए चला गए बाटे, आय? मने कि भैंस गोरू तोर दिमकवा चल लिहे हैं घास वास समझ के का ना तो। हम और सबका बोले रहन हैं, जानो कि अपने बिटिया बेटवा का नाई बोले रहन हैं कि तू चला चीनी दे के पानी पियावा सबका। चीनी पानी जौन मंगावत हऊ ना, ओका जब तोहर नैहरे वाले अइहें, तोहर बहिन भौजाई अइहें, तब उनका खिया के पानी पियाई देहु। पचहा। अरे दखिनाही, खाली अपने बिटिया के जौन बाटे सास पतोह सब पूछत हई, अपने सोन के ऊपर तो निगहिए इनके ना जाती बा। जाओ पचही, जाओ मिठाई रसगुल्ला निकाल के लेके आओ हमरे बिटिया दमादे खातिर। अच्छा जात हई अम्मा। अब बहिनी, तोहरे सबका कै आखर आखर कही कि हमरे खाब पीना वही नाहीं बना बाटे। आय, जब खाब पानी बने तब आउ दइ देबे। बतावा, तोहरे सबके मेहनत मजदूरी करतू, 2 ठो रुपया कमातू, तब चली आहू माँगे डग भगोना लइले सब जनी। हाँ? अब तोहरे सब जात जाबू कि डंडा लइले दू दू सटकनी तोहरे सबके लगाई, तब जाबू। ऐसे ना भागे वाली हो, तोहरे सब हिकनी होई गहू हिकनी। देखी कि हमार बिटिया दमाद आया है, पहुँच गई तुरंते माँगे खाए। अरे ये अम्मा, ई का बोलत हो बिना जाने बूझे? अरे दूनो मिला हमार देवरनिये हुए, देवरनिये, ललका दखिनहा हुए, जेकरे बारे में तोहसे फोनवा पे बतलाइत है कि हमार देवरनिया बड़ी निक है, बड़ी कमेला है, बहुत हमार मदद करत ही कामे बूते मा। एन्ने बहुत नीक मनई है अम्मा, एन्ने आ है न्योता करे। कही चला बहिनी, अब बहिनी के बियाह हमहू कुछ न्योता ओता के आई, तो हम कहें चला अपने संघरिया लिहे आए ने अम्मा। ये सब माँगे खाए वाली ना हुए अम्मा, जौन ऐसे कह दू। राम राम। अरे हमार मोटकी बिटिया, अरे गलती से मिसकट होई गए, हम तो जानी कौनो मांगतिन वांगतिन हुए, भगोना वगोना लइके चली आ हैं इन्हने। अरे बहिनी, हम नाहीं जाने ललकी दखिनहिया हुए। अरे बहिनी, हमका क्षमा कइ दिया जाओ बहिनी, गलती होई गई हमरे से, हमसे, अब हम पहचानी नाहीं पाइन तोहरे सबका। अरे नहीं अम्मा, कौनो बात नाहीं ना, जब नाहीं देखे ताके हो तब गलती होई जाए, का करबू, कैसे पहचानबू बिना देखे ताके? हमारो सब ही ऐसे आए आए खड़ी है हुंटा ये सब कि तंची बोलबो नाहीं के, ना अम्मा से ना नमस्ते, ना पैलगी, ना कुछ, ना कुछ, तब कैसे जान मिले? अरे महतारी, कौनो बात नाहीं ना, अब तोरे सब आपस में बतलाए लागे तो हमें सब चुप मार के देखे लागेन, हमहू के अपने महतारी के याद आई गए। ठीक है बहिनी, ठीक है, चला, चला जा घरे में सब जनी बैठत जा, पानी ढाना पियत जा तोहरे सब ही।